ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः। मुसैया, ए मुसई। ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः। गुड़ियावा, ए गुड़िया, यस यक्को मिला सुनत नाई ना। का जनी काव करत है, वही घर में घुसा रहा है कब से। भैंस बहिरियावत बा, केहू सुनत नाई ना, यक्को मनई यस नाई ना कि जो सुन लिए, सब बही पार होइ गया है। का आए अम्मा, गोहराई हू हमें? अरे, जो तोहरे सबका सुनाए परे तब तो, वही मेहरी के लगे घुसा रहा है घरा मा। भैंस सैंस कुछ बहिरियाइ जाए कि नहीं? अरे, अरे अम्मा, उहे करे जात रहेन, उहे दतून करे लागेन हैं। भागी भैया, नहीं तब औरो कुछ सुनाई मिल जाए। ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः। पूजा पाठ होइगा भैया, जान लिया कि दिन भर के आधी टहल खतम होइ गए। लेकिन देखा, अबहीं मोटकी भैंसिया चाय पानी लइके देखान नाय, का जनी काव करती बा चुल्हिया मा। मोटकी, ए मोटकी! का भाई बूढ़ा चिल्लाती हो? कब से अलार्म देहे है वो? कुछ करे वरे देबू कि ना देबू? मारे हईन जीव का नरक कई देहे हईन। मोटकी, मोटकी, मोटकी। हे सुना, ज्यादा हमसे तीन पाँच करियो ना, बताई दी थे तुमका, और नाही तो जान लियो कि हमसे केहू बुरा हुए ना आज। कब से हम पूजा पाठ कइके बैठी हैं नहाए धोए के, तुमका चाय पानी इतनी जून है के लाइके ना दे पावती हो। का करती हो चुल्हिया में तू? जतना ना बोले उतने मूड़ी चढ़ी जाती है, मूड़ी चढ़ी जाती है। होई देखा। आही रे मोरी माई, ई काव किहन? अब बूढ़ा तो एकदम जान लिया कि जल भुन के आग भया है, अब हमा उखाड़ डाल दिहन। अब ये बुता के नाव न लइहे ना, अब हम ही शांत हो जाई। अरे अम्मा, काहे गुस्साती रहो? आखिर तोहरे में ताय तो हम जुटी हैं सुबेरे से। आ हम कहेन कि जौन है, वही दिना कहा थे पकौड़ी खवासी हैं, हम कहेन ला पकौड़ी तल दी और चाय बनाई दी। अब तू जौन है गुस्साए लागियो, 2 मिनट और बैठा, अब्बे बस तुरंते हम लेके आउते हैं, ठीक है? अरे हमार बच्चा, बहुत बढ़िया करी जौन पकौड़ी बनाए लियो। बहिनी कऊ दिन से खवासी रहन, काव करी जौन है। और फिर चाय पानी के टाइम है रहा है, और जब नहाए धोए लिया ना, तो मन कहा कि हाँ, कुछ मिलिन जाए तुरंत। यही से गुस्साए गए। चला, हमरे बात में माख ना लाइयो। अरे अम्मा, तुहू बाटे हो। ई बताओ, तू हमार सास है, कुछ भी बोला, वैसे का मतलब बाटे? आखिर हम पतोह हैं तो दोनों जनी सास पतोह हैं, लड़ब झगड़ब एक होई जाबे। कौनो हमें फर्क ना पड़ता अम्मा ऐसे। अब तो हमारा आदत होई गया बा ई सब सुने का। ठीक बा हमार बच्चा, जा पकौड़िया ले आओ, चाय ले आओ, पी ली। और जाई खेते देखी का हुआ है, कुछ जौन है पिपरमिंटिया उंटिया काटे के परी बा, जाई मजदूर गिन दी कि ओका काट लिए। नाही तो जहाँ चार बूंद परा ना, जहाँ दई बरसे, तहाँ कुल स्वाहा होई जाए, फिर यक्को मिले ना। देखे भैया, हमरे बूढ़ा के कितनी चटुअर है ना, इनके जबान पे धई दे आग बरी जाए इनके जीभ। हरदम इनका चटर पटर खाए के चाही। अब अगर चाटे के ठेला आई जाए तो बच नाई सका तू इनके नजर से। और चुराए लुकाए खाए लइहे, ऐसे के धारन के पूछिए ना कि हाँ तू खाए ले। चला कौनो बात नहीं, ना जाई ले आई चाहिए पकौड़िया, नहीं तो अब्बे फिर भड़क जाइए। ठीक बा अम्मा, हम चाहिए लेके आई थे, चाहिए पकौड़िया। अरे राम नाम नदिया अगम बही जाए, अम्मा केहू केहू ना। राम नाम नदिया अगम बही जाए, अम्मा केहू केहू नहाए। अरे ब्रह्मा नहाने, विष्णु नहाने, ब्रह्मा नहाने, विष्णु नहाने। अरे शंकर नहाई लीन डमरू बजाई, अम्मा केहू केहू नहाए। राम नाम नदिया अगम बही जाए, एहमा केहू केहू नहाए। का जनी कहाँ गए, गेदहरवे नाय देखात है, न चिंटुए देखात बाय, न गुड़ियावे देखाती बाय। भैया, बुढ़ापा जौन पड़ाव आए ना कि एका नाघब बहुत मुश्किल बाय। अब्बे केहू नाई ना हमरे घर में, हमार बेटौने नाई पूछत तो के का बताई। केहू न कहिए कि हाँ अम्मा तहार कुछ पिरात है या तुका कौनो चीज के जरूरत बाय, कुछ भवा बाय। न कबो बार बांधब, न कबो गोड़ हाथ दबाउब। कुछ ना भैया, ऐसे जो पिरात है अपने हाथे मींज ली थी, केहू नाहीं ना सुनवैया। अबे जो गुड़िया का हम बलाउब, तो उनके महतारी कौनो बहाने से उनका बलाए ले जइहैं कि चलो ई करे के बा, ऊ करे के बा। दुई घड़ी बैठ के बतियाए न दइहैं वही। बूढ़ी अम्मा, ए बूढ़ी अम्मा, ले तो एक चाय पकौड़ी ले आएन। ले आई हमार बच्चा, लाओ, लाओ बहिनी, खाए ली। तू खाऊ गुड़िया बहिनी, कि और खाबो? खाए खाए बस खाई ले और। नाही बूढ़ी अम्मा, हमें मम्मी दे रही बियर के, हम खाई नहीं पावत रहेन। अच्छा ठीक बा बहिनी, खाए चाहबे करी, पेटवा भरा रहा है और काव। काव करते हैं तहार मम्मी? मम्मी माथा मारती है बूढ़ी अम्मा। अच्छा अच्छा, हे बहिनी गुड़िया, जा तू एक गिलास वहीं से माठा मांग के लाऊ तू, कह दे जा अपनी मम्मी से कि बूढ़ी अम्मा मांगत है। ठीक है बहिनी, जा जा बा, तुका हम बाद में 1 रुपया दिए बब्बे। ठीक है बूढ़ी अम्मा, हम जाइत हन माठा ले आउब, लेकिन हमका पैसा दिहू जरूर, बताए देते हम। आ 1 रुपया ना लेबै, 10 रुपया लेबै। हे भगवान, हमार नतिनियो ना अपने महतरिये के नाय होई गए बा। अब जितने माठा ना, वसे ज्यादा हमसे पैसे मांगती हैं, कहाँ पाई हम? अच्छा जा लेके आवा, बाद में दे पैसा, जा। नामू, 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 नामू। पकौड़िया तो बहुत नीक बनी भाई। हे, चटनिया कितनी नीक भाई।